आज चोरी सक्सेस होइ गया। गली गली भीख मांगत रहत, कतौ 2 रुपये, 5 रुपया मिले। बतावा, 2 रुपया में जौन करोड़ों काम होइ गया। एकत दइ देब जौन आटे माई कोयर वाली है, एकत बेच के आज संझक दारू पी जा। बाकी जौन माल है परसों सोनारे खिया लग जा। अरे बाबू, ओकर रखे रहे, हम सोचे रहे मान ले धीरे धीरे 50-60 हजार इकट्ठा कर लेबै। हाँ। तो तोहरे मरे के बाद जौन आ तोहार कब्रिस्तान पक्का बनवाए देब। ससुर के नाती, अबे जिस दिन मारे हमका, मारे जान को जुगाड़ लगा ले बापू, साले। अरे। चल भाई। एकर सारे दिमाग खराब है, हैं? ए, ज्यादा? ओकर ना दिमाग खराब बा, तोहार दिमाग खराब बा। हम का फोन डावत बाटे का? हम कहा थे तू बोला ना, ए ससुर। पहले हम तो ज्यादा। सुनबे। का सुनी, का सुनी यार? का सुनी? ए भैया, हमका काहे मारता है? अरे हट बे यार, तोका ना मारते। एका सारे के मारता है। एका। अरे हम बतिया तो सुना। अरे तो काहे एका मारत है यार? अरे यार भैया, तू समझबे ना बात का हमरी। अरे का बात ये बतउबे? ई साला जब भी हम किचन में रहबे, हाँ। तब भी सुसुआए ना, ना बोले कुछ। हाँ। और जैसे हमार मेहरारू अंदर जाए, सीटी मारे लागत साला ई। अरे यार, सीटी मारे थे का मतलब समझ ले दाल पक गया है। ना भैया, दाल पके के ना बतावत ई। ई बतावत है कि तोहरे मेहरारू के हम फंसावत ही। अरे यार, हाँ, एकदम पागल। काहे मतलब तोहरे मेहरारू लाइन मारत का ई? और का यार, सीटी मारे के मतलब का भवा? अरे यार, दाल पक गया था, सीटी मारत कुकर। ऐसा होइ ना सकत, हमरे रहते तो सीटी मार सकत है। हाँ, तो लगातार रहे, तोहरे रहते मारे। एक काम कर, रख तो बताई, फोड़ डाई सारे के। रहे दे, जौन बचा बा, उहे ना तोड़ देवा, ठीक बा, लाग रोजी ना हो तो का कबो। दिमाग ढक्कनवा। ए, ढक्कनवा गैसिया पर हम तबे मारे, एक ही धड़ाक से गिरन दाएं, सुसुआए लागे, धमका रुकत बताए, मारे हुचुक के तू टाड़ ये सब। हाँ, एकदम पगला है यार तू। अब तोका ना उपवासे हम करउबो करब, इहो जान ल्या। नहीं, नहीं, ये कुकरवा सथवा चली जा फिर। महा पागल बाटा, तोरे पैसा के दिमाग ना बाटा। तू का करे आया हो? हमरे घरे यार खिचड़ी बना रहा, हमारे सब्जी बने। का हो, जब देखा तब तू यार कुछ न कुछ मांगे पहुंच जाबे। आज सब्जी मांगे आई गया, और बे परसों आ रहा दाल लई जा यार, तोरे घरे का बनत? यार खिचड़ी हम खाए ना, खिचड़ी बनाए हैं, एक दिन दाल कचुआ बनाए रही। अरे यार, हम कहत है तुसे मंगई ना आवत है, हमार मेहरारू देखे आवत। यार मांगा यार, इस मेहरारू का अगरे देखब हम। हाँ तो भैया आ जाए ना, मार देने कुकर फूट गया वैसे। अब भौजी वैसे मस्त बनावत हन कि हाथों खानो नीक लागत। हाँ, कहता। खानवा नीक लागत, भौजी ना कहत है। बताया भाई, सही कह दे, अब हम तुरंत है, अरे, है ना कुछ। हम तो सीटी ना मारते, जौन बहुत आए हमका मारे। आ कुछ? का बताई भैया, दाल रखे रहे चुरे बिना, मारे तो सब बड़ाई गए। रह दे, कल चल देगा तो और मांग ले। हाँ, जा मांग ले। ए, एक अंदर ना आए, घर में ना आए साला। ई घरे में ना आए। जो भी है, यह जब से घरे में काम लग गया है, साला खाना खाए के नहीं ठिकाता है ढंग से। कहत ही? का बा? चावल बनबा, चटनी पीस दी, खा लेबे। फिर आज वह ड्रामा होई गया, चावल बनाबा, चटनी पीसे जाती है। अरे रोटी बनाए द्या, सब्जी बनाए द्या। हाँ तो कुकर तो फोड़ डाया। अरे तो का सब्जी कुकर में बने का, कराही ना बा का? गैस खत्म होइ गया बा। गैस खत्म होइ गया है? हाँ। ए भैया, तू हमका लागत खाना बनौतो ना, गैसिया खोल के वैसे छोड़ दे, तू उड़ जात सब। हाँ, मनई लाग बा, उनका चाय पानी ना लागत ना, नाश्ता। एक काम करा, चूल्हा बार ले। चूल्हा ना बा। अरे चूल्हा ना है ना, चार ठीटा धरा है, सब चालू काम, समझत है कि ना? बनावा जल्दी, बहुत जीव चोरावत हूँ। हाँ, बढ़िया चूल्हा यहाँ तैयार करा, और हियाँ जौन आटे हम रेता चालत रहबे, काम करे मनो लागे। बनावा फटाक से खाना। हेलो, हाँ अम्मी, का करते? कुछ ना, चूल्हा बनावत ही, रोटी बनावे के बा, गैस खत्म होइ गया बा। चला ठीक बा, अम्मी बनाए के रोटी दे दी, काम लाग बा घरे। ठीक बा। हाँ भाभी। हाँ, सब बढ़िया बा, आपन बतावा। हाँ, गर्मी बहुत पड़त बा, हमहू चलते चूल्हा पे रोटी बनावे। आदमी के समान आदमी ना बा, गैस के दाम के भराए दे। अब का करी, गर्मी तो पड़तिन बा। अच्छा चला ठीक बा, रखा, घरे काम लाग बा, खनवा तनी जल्दी बनावे के बा। ठीक बा। हाँ पापा, हाल चाल सब बढ़िया बा, आपन बतावा। का करतई, गैस खतम होइ गया बा, चलते चूल्हा पे रोटी बनावे। बूढ़ा तो हमरे और खराब बाटिन। सब्जी में अगर नमक डाले के होत ना, उहो मांगे के पड़त, तब देथिन। बुढ़ऊ जब घर छोड़ के कतौ जाए, तब तो पैसा कौड़ी होए। कहत रहे तो बहुत बड़वार बाटेन, घर दुआर बहुत बना ठाना बाटे, दिल के बहुत खुल्ला इंसान बाटे। ये खुल्ला इंसान बाटेन कि गैस भराए बिना सौ दाएं कहाए पड़त है। एक काम करते रहा दे, खाना पीना ना बना, समझतिया कि ना? जहाँ नहीं तहाँ फोन लगा लगा पापा से, महतारी से, भौजी से, सबसे बता देती है गैस खतम होइ गई बा। तो एमन तउआ वाली कौन बात बा? गैस तो खतमिन होइ गई बाटे। हाँ, तो खाना ना बने, समझती है कि ना? एका सब हटाओ, कुछ ना होई, ले जा। करे कावा होता है? ससुर के नाते तोहन से पूछा था, कावा होता है? देखात ना है ना का होता है? देखात तो है, देखात तो है। तब हम पूछत ही, का कर दिया चूल्हा ढकेल के, हैं? बाबू, चूल्हा फोड़ डाले। साले नहीं के सवेरे कुकर तोड़ू हूँ, अब भाई चूल्हा फोड़त क्या है? हैं? काहे न फोड़ देई? खाना का तनिक बनाओ तो यहाँ चूल्हा पात बनावे पड़ गया है। अपने पूरे रिश्तेदारी में ढिंढोरा पीट देती यहाँ कि चूल्हा पे खाना बनावे चलते गैस खतम होइ गया है। अरे तो ढिंढोरा पीटे देना, बनाओ तो नहीं बा खनवा कि तू बनाऊ खनवा? हाँ तो हमरे कनवा के लगा काहे का आया है बार बार सुनावत यहाँ? एका जाए कमरा में आराम से बतलाई ले। बाबू, नहीं कहन चूल्हा ही बनाओ, यही बिना बनावत रहे हम, ठीक बा? ज्यादा ही तो मुँह कुचुर कुचुर चलता है। तो है ना चलती बा? हाँ तो ला गैस भरा दे दिया। जा। हम ला गैस भरा दे, तो तू देबू, हैं? के दे गैस भरा के, बोल। बाबू मान ला, हमार तो मुँह ना चलत, इनके हाथों चलत बा, सारा सामान फोड़त बाटे ने। साले नालायक, भाग ना घर, भाग। काहे भाग जाई? हमार यहाँ कुछ है ना, ना का बतावता है? का बात है? का बा? का बा? अरे घर दुआर हमरे हुआ, समझता कि ना, तोहरे ही ना बाटा है। अबे हमरे नाम बा। हाँ, नाम बाटा तो दिन सोवत रहा, अंगूठा लगवाए ले। अरे, अरे, इतना बड़ा सोच ले यार। फैसला, हाँ? इतना बड़ा तू प्लान सोचे बा तू? अरे प्लान का हुआ, कौनो LIC है का प्लान? जब दिमाग घूमे कराइन लेबे सब अपने नाम। अरे आज के बाद हमरे घर में भाग, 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 भाग। अरे यार। भाग, भाग यहाँ से। अरे तो हम भाग तो मेहरारू को हम कहाँ जाए? मेहरारू रहे हमका खाना बना के दे। हाँ, बियाह करे हमरे साथे और मेहरारू रख ले हम अपना बिना खाना बनावे बिना ना। साले तोरी खान नालायक ना है। आओ दिन दुआर में तोड़त तो काम। तू फटाफट खाना बनाओ, भूख लाग गया। बाबू, मगर गैसिया खतम बा। अरे, अब भाई चूल्हो बना लिया। ठीक बा। संझवा तक ना, बिहान सबेरो गैसिया भरा लेबे। बैठा रहा, कब बे बैठा रहा बे तू? आउब तो घरे हम। मार भगा दे, अब भूख ऐसे लाग गया है हमरे। कहते भैया, कुछ दे दे यार, भगवान तोहार भला करिहैं। यार भाई देखा, मूड ऐसे खराब है पहले से यार, तू और जिन खराब करा। हम यहाँ कुछ लीन ना, ना यार, आगे बढ़ा। अरे यार भैया, नाराज काहे होता आप? दसे पाँच दे दे भाई, भगवान तोहार सरकारी नौकरी लगवा देंगे। अबे यार, हम अनपढ़ हई। अरे यार भैया, दान पुण्य करे के चाही भाई, भगवान ना तोहार खूबसूरत लड़की से बियाह कराए देंगे। यार भाई, खूबसूरत के बात छोड़ा, जवन नागिन मिल गया है ना, हम शादीशुदा है। अरे यार भैया, कुछ दे दे, गरीब के दुआ लागे भाई, तोहार बाप हमेशा खुश रहे। बाप के तो नाम न लेहा, बापे मारे है जौन आँखियाँ बैठा ही हम। दे तेरे हम भीख ही न मांगे बे। चला जावत है एक से एक जने। अरे के वह माई बहिनी घरे में? अरे आइ जा, तोरे सबके ताई बहुत सुनहरा ऑफर है। ये जान ला, मिनटों में लखपति बने का। का बा भैया? का ते बहिनी? हाँ। हम एक गेम खिलावत ही। हाँ। और जे जीत जाए, जान ला, ओका ई नोट के गड्डी मिले पूरी। कौन गेम बा? गेम इहे है, तोका ई मिठाई देखात की है। हाँ। एक्के दाय में खाए के है। तो जीत जाबू। अगर काट काट खाबू, जान ले हम जीत जाब। फिर आपका हमका 200 रुपये दे के होई। तू ई मिठाई के बात करत बाटे, जौन भी हम राजभोग मिलत बड़कवा एक्के दाम खाई थे, एका तो हम एक्के दाम खा ले। हाँ, खाई ले, आपके ताई सुनहरा ऑफर है, ये गड्डी पूरा मिली। No, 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 no. काम होइ गवा। बतावा ला सारे का, आज चोरी सक्सेस होइ गया। गली गली भीख मांगत रहत, कतौ 2 रुपये, 5 रुपया मिले। बतावा, 2 रुपया में जौन करोड़ों काम होइ गया। एकत दइ देब जौन आटे माई कोयर वाली है, एकत बेच के आज संझक दारू पी जा। बाकी जौन माल है परसों सोनारे खियाँ लग जा। दुल्हनिया कैसे पड़ी है? दुल्हनिया, हे दुल्हनिया, अरे बतावा, ये सब का हो गया? दुल्हनिया। हाँ बाबू। का भा, चूल्हा पे रोटी बनाऊ जानत हो, चक्कर आइ गे का गर्मी से? नहीं बाबू, चक्कर उक्कर ना आए, मिली यार हमका मिठाई खवाइस, फिर खवाए के बाद, खाए के बाद पता ना कैसे हो लाग, हम बेहोश होइ गए। कौन रहा ने? पता ना कि भिखारी ऐसा रहा। तुम्हारो खोले हा। अरे हे दुल्हनिया, देख, वो पेटीकोट के तो सब खुली बा। अरे बाबू, अब का होए? अरे देखा का का पाए बा। होमन तो कुछ ना हो, एको सामान ना बा होमन। और मिठाई खाए ले, जान तो सब लूट ले गयो। बाबू गेम खिलावत रहा, बहुत इतना सारी नोट ले रहा पैसा का है। बस वही ना, लबलबाई मेहरारू खान गेम खेला, ओकर बाद सब लूट ले गए तोहार। लेकिन ये बाटे नो, भगाए बाटे तब से घर ना देखात यहाँ से तू। करे। का बा? या, गेम खेलत रही, या, ये सब दिखाए बाटू? गेम खेलत रही, ए, करे, तै कब से लूडो सूडो खेले लागे? हम कहे तो लूडो सूडो चक्कर में ना पड़ा कर। ससुर के नाती लूडो ना आए, ओमू देखा। हाँ? अरे बाबू, ये पेटी तोड़े का जरूरत रही यार? हम तोड़े ही पेटी? तब के तोड़े है? घर तुहिन से रहा, हाँ? अरे है देखा, पूरा सब टूट टाट गया बाटे। साले नालायक, एक ही भिखारी बताओ, तुम्हारा इनका मिठाई खवाई, गेम खेले चक्कर में सब लूट लेके बेहोश हियाँ पड़ी रही या। हाँ, हाँ, हमका और भगाए दे घरे से। हमरे ना रहे पे मेहरारू के हमरे मिठाई खवउबे करी है, आय, आय देश के लुंगाड़ा सारे। अरे तनका न जनाए के चाही, लबलबाही मेहरारू खान जीभ बढ़ी रहत है खाते के। औ ले ले माई, नइकी मारू पूरा नाश कइ दी, 20,000 रुपया हम बाबू तोहरे जेबी से निकार, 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 निकार धरे रहे। अच्छा, तब हम कहीं कहाँ ससुर के नाती, पैसवा, पैसवा हम हेरा जा जेब कोर्तवा से। साले नालायक, रखे रहो भिल्ले लाग के होके। लइ गे चोर। अरे बाबू, ओकर रखे रहे, हम सोचे रहे मान ले धीरे धीरे 50-60 हजार इकट्ठा कइ लेबै। हाँ। तो तोहरे मरे के बाद जौन आ तोहार कब्रिस्तान पक्का बनवाए देब। के नाती, अबे जिसने मारे हमका, मारे जान को जुआर लगा ले बाटू, साले। अरे। अरे, दिन घरे ना काट जाओ तो कान। और तू दिमाग खोल के, कान खोल के सही से रहा, ठीक है ना? लबलबाही मेहरारू खान मिठाई खाए चली बाटी।